इंग्लिश मा बोलक सिखैबै बलम, तुहैं ट्यूशन पढ़ैबै। मम्मी खुश होइहैं, हमरे पापा खुश होइहैं, सास ससुर जर जर जइहैं बलम, तुहैं ट्यूशन पढ़ैबै। हाँ, इंग्लिश मा बोलक सिखैबै बलम, तुहैं ट्यूशन पढ़ैबै। भैया खुश होइहैं, मोरी भाभी खुश होइहैं, जेठ जेठान जरी जइहैं, हाँ, देवर देवरान जरी जइहैं बलम, तुहैं ट्यूशन पढ़ैबै। इंग्लिश मा बोलक सिखैबै बलम, तुहैं ट्यूशन। मटकना, हम्मे इंग्लिश मा बोले के जरूरत ना है, हम्मे कहूँ विदेश ना जाए का है, यहीं रहे का है देहतवे में। अरे कुंटलवा हमरे ऊपर भहराई परी, मरि गयन हम, मरि गयन। कैसे इनकार हुआ था झिनकुआ का बापा? हमरा बतिया कैसे तू इनकार है सकत है? साल के 12 महीना चाहे जेकर दिन, हाँ, खाली एक दिन हमार रहत है, एक दिन हम तुसे चाहे जौन जौन कराए ली। हम तू आज काम पर नाई जाए दिहन, आज हम जौन कहब तौन तुहे करे के पड़ी। और सुनो, हम कही तहे जौन, सुनो, ए का फाड़ दिया तो एप्पल। बोलो, बोलो एप्पल। ए का फाड़ दियो तो एप्पल। मोटकी, बोले ना, बोले ना, उठ जा हमरे ऊपर से। नहीं, अबे और बोलो। बी का फाड़ दियो तो बाल। बी का, हट जा, हट जा, हट जा, भैंसी हमरे ऊपर से हट जा, मर गयन। ठीक है, हम हट जाइत है, लेकिन बताओ, बताओ कि हमसे ट्यूशन पढ़बो ना पढ़बो? अरे महारानी, तहार गोड़ धइली, कहा गोड़ धइली, तू जवन कहबू तवन करब, बाकी उठ जाओ हमरे ऊपर से। ये हमार बड़की जीजी बड़कऊ का काहे सताए बाटू? कहाँ अपन दहिया देखो हाथी जैसन, कहाँ बड़कऊ का दहिया सीख जैसन, काहे सताए हो? तो टाट जइहैं बड़कऊ, तो ले लेहैं खटिया, तो तुही का सेवा संग्रह करे परी। बड़की जीजी हो, छोड़ दियो बड़े जने का। तू तो चुप्पे रहो दखिनहा, आयो है जौन हियाँ मुड़वारी बैठ के दुई परानी का बात सुनाती हो। तहार तो मनसेधू है नहीं, बरदिया से बिराजत है, तो तू दूसरे के मनसेधू मेहरारू का बात सुनाती हो। अहिया बैठी ही बिया ना लइके। जा हमार बड़की जीजी, पता नहीं काहे हमार तबियत खराब है, गर्मी छिटका रहा है, हमार ईपी बीपी कुल बढ़ गया रहा, वही से हम बियाना लेके आना जीजी, बैठे रहे बदिया में तू आया जीजी, हमार कौन गलती है, उठ के ही जाए के हिम्मत नहीं कही तो बैठी रह गयन। अरे मोटकी दखिनहिया, काहे कुछ बोलत है, ओकर कौन गलती है? उठ हमरे ऊपर से उठ, हमरे इतना हिम्मत ना है, ना तो का ढकेल देत, हम बाहर आ जाती तू। तू हम्मे ढकेल देते हो? नहीं, नहीं, तू हम्मे ढकेल देते हो। तहरे दादा बाबा जे है यहाँ आजा काका ना, तो हम्मे न धक्का मार पइहैं, तो कने खेत के मूली हुआ। अरे मोटकी, ना हम मूली होई, ना हम बेथुआ होई, खाली तो हटी जा हमरे ऊपर से, हम जो जिंदा चाहत हुआ, तो हटी जाओ। ठीक है, लेकिन आज हमार दिन है, आज सारा दिन तू हमार हो खाली, जौन हम कहब तौन करे के पड़ी। एक काम करो कि हम्मे खती जाओ, कुछ साग सब्जी लाओ और बनाओ पकौड़ी, पकौड़ा कुछ भी बनाओ और गरम मस्त चाय बनाओ, और आज अपने हाथ से हम्मे पियाओ खवाओ, समझियो? अरे कुंटलवा, जिंदा बचब तब तो खवाइब तोका बनाए के हम। अरे मटकी, हमरे बेटवा का मार ढरइबे, मार ढरइबे रे हथिया। ये साल के 12 मास दूसरे के लिए जियत है, आज का दिन खाली हमरे लिए है, हमरे लिए है खाली। आज इन्हें हम चाहे जौन मेर के राखी, चाहे जौन टहल कराई, समझी, चाहे जौन खियाई पियाई, जौन हम कहब तौन इन्हें कहा करे के पड़ी। हम के कुछ कह नहीं सकत है, बूढ़ा हो। अब तू जाओ अपने रास्ता और रोक्यो टोक्यो ना, हम इन्हें लेके जाइत है, चाहे जहाँ लेके जाई। चलो झिनकुआ बप्पा चलो, हम जहाँ तुम्हें आज लेके चलित है तहाँ तू चलो। अरे मोटकी, झिनकुआ का मत हम्मे कहाँ ले आए है, हमरा समझ में नाई आवत। हम तोसे हार का गएन कि हम एक दिन पूरा दिन तोरे साथ रहबे, तो तै हमार गलत फायदा उठावत है। गलत फायदा नाई कुछ उठाए थे झिनकुआ के बप्पा, तू हमार मनसेधू आओ, कउनो भूत प्रेत नाई हुआ कि हम तुहें मिर्चा सुलगाई थे तहरे मुँह मा। आज हमार पकौड़ी खाए के मन है, समझो? त हम कुलिन घरा कहिया साग सब्जी हर हर से ले जा, ले जा के खवाइत है। त आज तू हमरे लिए जुगाड़ लगाओ, जुगाड़ लगाओ, जुगाड़ू मल्ल। जुगाड़ घर मा हुआ था, बहरे नाई। घर मा पकौड़ी चाह बनाए पाई थी, सिवाना में ना बनाए पाई तसला मा। जा बहिनी, कौने महामूरख मर्द से हमार पाला परिगा। अब एन्हे लागत बाटे कि एन्हे तसला में सिवना पकौड़ी बना के बताओ, कौनो चीज का पकौड़ी बनइहैं, जो कौनो चीज घर मा नाई बाटे। सिवना मा से लेके जइहैं घरा, तब तो वही बंधा ले जाके है झिनकू बप्पा, अब फूल गोभी, वही का पकौड़ी खियाओ हम्मे। अरे त ई शॉर्टकट रस्तवा काहे अपनाए हो? सही सही ढर्रवा चलते बजरिया पहुँचित, गोभिया ले आइत। गदहा गदहा ही रहि जाब तू। चार पैसा बचाए नाई पउते ह, खरीदे जइहैं, खरीदे। अबहियो नाई समझियो? त हम तुहे समझाई के झिनका के बप्पा, हम कहियो साग सब्जी थोड़ी ना खरीदी थी, कहियो उनके खेते में से, कहियो उनके खेते में से, कहियो उनके खेते में से, ऐसे हम ले ले जाके कुलिन घरन का खवाई थी, और खुदो खाई थी, मेर मेर का तरकारी, समझो? तो चला हमरे ताई तरकारी चराओ आज, केहू खेते में से। अरे बाप रे बाप, आज मटकी हमसे का करइबे ही दादा। अब खेतिहर मनई आइ गए त कूटि ढरिहैं ही खेतवा मा कूटि। ए झिनका बप्पा, हाली हाली तूरे रहा, हाली हाली, जतना सैगर तूरे रहबो, उतना सैगर दिन चली। जा भैया, मेहरारू के चक्कर मा पड़ के आज हम बनि गएन घनचक्कर। ऐसन करम कहियो नाई किहन जवन आज हमार मेहरारू हमसे करावती बिया। भरा हा झिनका बप्पा, हाली हाली भरा रहा तसला। झिनकुआ क अम्मा, त आज हमसे जवन काम कराए है ना कि भैया लोग वीडियो देखिहैं त कमेंट करिहैं कि वाह बड़की जिज्जी, अपना त चट्टिन रहबे किहू, चरौता रहिउ, बनवारी भैया का सिखाई दिहिउ। त का भवा झिनकुआ बप्पा, ई सब सिखाए के चाही, सिखाए के चाही। साग सब्जी, हरदी, मिर्चा तो चराए लावे के चाही खेते बाड़ी में से, अपन पैसा बचत है, समझियो? घर के हम पैसा बचैबे, बलम तरकारी चोरैबे। घर के, हाँ, तोहरे हम पैसा बचैबे, बलम तरकारी चोरैबे। लाठी हम तोपे बरसैबे, काहे हमरे खेतवा में आइ गए। बाप रे बाप, ई मटकी हम्मे कहाँ फंसाई दिस? आज हम्मे कुटवाए बिना रही ना मटकी हथिया। का रे बनवरिया, का कमात है त 12 मास? का कमात है, चोरी चकारी करे निकरे है? मटकी का आदत है, तहु सीख ली है। अरे नाहीं, नाहीं काकी, हम नाहीं सीखे हन, ई झिनकुआ क अम्मा। अही रे मोरी मैया, इहा त हम कही हमरे बेटउआ का लइके मटकी कहाँ गए? हिया आही दादा, हिया आही, सब्जी चोरी करावत ही, हमरे बेटवा के चोरी करे के सिखावत ही हथिया। मटकना, आज चार लाठी तोहरे ऊपर परी और चार लाठी बनवारी ऊपर परी। जेतना सब्जी हमार चोराए चोराए लइ गए, उहे खाए लियो ना, ना उतना लाठी बरसा बरसा हम निकाल लिहन, त कहे, बखड़ी रहो, भागे कोशिश ना करियो, अब बच नहीं सकती है तू।